कुछ ना दे। अरे खिचड़ी ना दे। ए, जरी मार दे। हो पागल, अरे। ठंडी, इतनी बड़ी ठंडी आज देखत है कि सब बिना ठंडी से हमरे समझ से जल्दी नहा परी रही। इतनी बड़ी ठंडी बड़ी बा है भगवान कि हालत खराब हो जात, ओढ़े ढाँपे यही, पहिरे ओढ़े यही, तब काँपत ही। अरे राम हो, चली कौरई ओरा बार के तापी क्या? कुछ समझ में नाहीं आवत बे। एक दिमाग खोलाए लेहे बाटी साला, और कुल चारे ओरिया अंधियार देखात है। देखा, अरे, ए, कहाँ बाजल बा भाई? हेलो। जय राम दादा। अरे भैया जय राम। और? और ठीक बा तबीयत पानी? हाँ, अरे तबीयत पानी का बेटवा, ठंडी से हमारी जान ये सब हमें मारे है ना है। चंदन बोलता है का? अरे बहुत जल्दी चीन्ह लिहे राजू तू तो। हाँ, बोलिए, बोलिए चीन्हत है बेटवा, अखिए से तो देखत हो इतना फरियात है। हाँ, हाँ, अच्छा, और? ठीक बाटे चचा, कहत रहे जगह चले के बाटे पंचायत करे चलबा? अरे बेटवा, एमे रहा देतर बढ़िया रहा। नाही राजू, का कह जात है, वो मेड़े पंचायत है, का कह जात है, यार एक जने खेत बाटे, यार एक जने खेत बाटे, हम तो उनका था बराबरी करे के बाटे, मेड़ बान्हे के बा चकरोट। अच्छा चला ठीक बाटे बेटवा, चलब, लेकिन बहुत जड़ात यार, कैसे देखा भैया? ए चचा। हाँ? ता, अरे का कह जात है, कल ही मेलवा में चलता, हारमोनिया बजाए देता राजू तू तो। अरे राजू, हारमोनिया हम कैसे बजाब, लेकिन बा वो ही बाटे है, बजाए लेब टेढ़ सोझ। जाना? टेढ़ सोझ जिन बजाया, जवन बजाया, बढ़िया ही बजाया, ठीक बा? अरे, स्वर पकड़ लेब त टेंशन ना बचवा, हम आँखी न देखब, अखिए मूंद के बजा सकित है। ई का तू स्वर पकड़ लेबा? अरे, स्वरा जब गायकी अच्छा, अच्छा, अच्छा। ऐसे कहा राजू, हमरे दूसरा समाज है। चला तब ठीक बा चचा, तब आउबा ना तू, ठंडी पड़ता है। ऐसा ना है बेटवा। हाँ। तू आइ हमें लियाए लेता त बढ़िया रहा, जाना? कौने जगह बाटा तू? घरे ही बाटा का तू अंते ही बाटा? नहीं, घरे ही बरंदवा बाटी, बहुत जड़ात बेटवा। अब वक्त लियाए लेता, हथवा धक लियाए चलता त बढ़िया रहा, जाना? अरे चचा, का कहे, तोहार हथवा धक हम लियाए चलब? अच्छा चला, तू आ जा, तू अगवा अगवा चला, पीछो पीछो हम आऊ। ना ये चचा, ऐसा जिन करा, अगवा पीछो पीछो ना आए, तो हम ऐसे करता ही ने, हाँ। हम आगे पहले चल खड़ा ही, ठीक बा? तू आराम से आया, कौनो दिक्कत बा ना आए। चला, कुछ झलकत है, ज्यादा तो ना दिखात बचे भाई, नई नई आँख खोलाए जाता। हाँ, नई नई आँख खोला, तब कहिए पाल्टी उल्टी देबा दादा। अरे राम, लेंस लगवाए है, जानता है, 24,000 दोनों में लेंस लगा है, दोनों संघा के लेंस डलवाए है। 24,000 के लेंस लगवाए ले है यार। हाँ, 12-12 हजार के। चला, बहुत सही बाटे, तहार बुढ़ाई कट जाए आराम से लागत है। अरे बेटवा भाई, मजे के समय बाटे, आन्हर बन के ना ठीक बने, लेकिन ये सम्मत देखात ना है। अच्छा है बाबू। हाँ। दादा हो, तोहर पतोहिए कैसे बा? हाल चाल ठीक बा ना? हाँ, पतोहिए का करबे बे? हाँ? का करबे पतोहिए? आए, मतलब जैसे भौजी लागत ही ना, पूछ सकित का जना? हाँ, हाँ, पूछ सकत। तब बाबू, हाँ? कैसे बतियावत है? हेया, हेया। के हवे दादा? हेया, हेया, हे। है, हाँ, छुई देवा कर हम, हाँ। के हवाई? अरे हमार भौजी, ऊ तोर भौजी हमार पतोहिया है। हाँ, अच्छा, अच्छा, हमार भौजी हैं। हाँ, अब तक चुप रहो बचवा। चला ठीक चाचा, हम चुप हई। देखिए एकर का मैसेज बा। ठीक, ठीक, ठीक चाचा। कैसन बाबू, इमरजेंसी फोन आयल का? हाँ? इमरजेंसी फोन आयल का? हाँ, पतोहिए जाए के बाटे के पंचायती। कहो बाबू, ई बतावा, हाँ? अब पंचायती जाए के रहा है, हम बिट्टी के फोन कैले रही है। हाँ। तू कहला खरवास में खिचड़ी ना जा, खिचड़िया की याद है, बिटिया के खिचड़िया जाए अकेले, एकलौती ननद जा। अरे हाँ रे पगली, तोका याद, हम बिसर गए रहे, पंचायती जात रहे हमार। हाँ, पंचायती जात रहा तो उनके अगुआ देवर, जेठान से बात कैली तो उनका जेठान कहानी है कि खरवास चल जाई, कौनो दिक्कत ही ना, खिचड़ी भेज दा। तो जावा खिचड़ी उचड़ी बांधले है हम। बांधे है? हाँ, तुम्हें पंचायत जरूरी है, जो रीति रिवाज है भाई, बिटिया के रूनत जा तोरी की है। ना बेटी, खरवासवा में खिचड़िए पर तो बेटी पूस श्री माघ में खा जात है। बाबू चल जावा कि ना, लौकत है ना थोड़ा बहुत। अरे चल न जा, मर जा, का तुम्हें दिखात है? हाँ? चला, हे है हम। के है? यहाँ है। हाँ, टो लेवा कर हमें तब हम। हाँ, का कहला है? इन जैसे छू लेवा कर तब जाना भी है रहता है। चला अच्छा ठीक है, हम खिचड़िया लेके आवत ही, ठीक है? ठीक बा, करे पतोहिया। हाँ। हमार अखिए खोलवाए देहे, दुनू में से डलवाए देहे, तनी लायकी कहे पतोह जाई। ए बाबू, तोरे देखाई ना त कैसे खेती बाड़ी चली? तब बिटिया, इतना तो बहुत बढ़िया केहू, लेकिन अब देखात ना आज रे। हाँ? हाँ, हाँ। ए बाबू, हमहू जाबै। का? बुआ के, हे, बुआ दे हा। के है? हमहू जाबै। कहाँ? खिचड़ी पहुँचाओ। नटवा है? हाँ। खिचड़ी पहुँचावे, हाँ, अगर तै चलबे तो बढ़िया रह जाए। ए बाबू, लेके आई बोरी ओरी बा। हाँ, ले, और ले। सुना, दू ठे साड़ी रख ले ने। हाँ। त एक काम करया, जवन थोड़ी वैसे धुंधली सड़िया है, ओकरे जेठनिया के दे दिया। अच्छा। जवन कढ़ैया वाली बिट्टी के दे दिया। नगद की? नगद की बिट्टी के। हाँ। ए, कैसे समझ पाई? तू तय समझबे ये ने? समझे, हम ते समझन पाउब कौन धुधुल की है, कौन नगद की है। इनका कौन बिटिया है, कौन ना है? एक तो बहनी की दौरी दे देती थी ने। चाउर और गेहूं उठो दिक्कत होला। कैसे लेके जा पगली है? साइकिलिया अपना देती ने। अच्छा। नटवा पकड़ले रही। नटवा ते पकड़े रही जाने। हाँ, फिर तू साइकिल चला ली, हम बैठ। हाँ, हल्का फुल्का बाऊ चला लिया, हाँ, दिखाई। थोड़ थोड़ चलाओ ना। लेके आई बाऊ, काहे कि सबका बहन बिटिया खिचड़ी चली गई। अरे, कितना तय मानत है रे। अरे, हमार बाऊ, लेके आवत ही ने। हाँ, लेके आ। और वहाँ बुआ की ये न्यारा बस मनवाई। अरे, ससुर न्यारा कूदे जात है, खिचड़ी। नहीं, मतलब, देख के चला, मतलब, जितना जोर होए, उतना ध्यान दे चला। हाँ, लेकिन अब नहीं, हम जब हाटी ने, तुरंते बोला लिए। हाँ, पूरा देखात ना, ना तो तोरे सहारे चलता ही। हाँ, चला। मतलब, हम कतौ अगर छटक जाई, तू हमें जोड़ लिए, नहीं तो कूद जावा हुई। अरे बाप। हाँ। ला। कहाँ बा? हाँ। आहला दौरी है, बिट्टी के दौरी दे दिया। दौरी। आ ई देख भैया, बुआ के साड़ी है, ठीक है, दूहे? हाँ, हाँ। अरे पतोहिया, पूरा देखात ना रे। अच्छा। देखा, ई दौरी है, एमन लाई गट्टा उट्टा, अलुआ ना खाने बाऊ, इसमें कोई ना, बादाम काली है कि 20 किलो भेज देबे बिट्टी के। अरे जात बिटिया बात का बे? हाँ? खिचड़ी हमरे मुड़वा धर दे। नहीं, खिचड़ी ना, दौरी है। तब उतर बे, अब हाँ का जाता है? तू ही ले चल बना। हाँ, ऐसा ना है बिटिया ने, कि लायक पतोह बाटू, देखा नंदे कितना ध्यान दे, तो से चंदनो पंचायती जात रहे, कैंसिल कर दे कैंसिल कर दा। ए भैया रे, और से खिलियो ले ले, नहीं पैदल चल चलता का। अरे ले जाता ही बाबू के ये लाद दे, अरे बाबू, तोरा कपड़ा फैला दी, चल। सही में, ऐसा ना है ने। ला दे, तुमको उठाई। उठा बाबू। अरे का भर दे हे रे। रुकी रहा। ये रख दे। दौरिया कहाँ? अरे, हम्मा का ढोवत है? हाँ? ए आ। हाँ, हाँ। ए, हाँ। बस, बस। और सुना है बाबू? हाँ? हाँ, का बोल जाला ने? पैसा वैसा तू अगली दे तो दे ले ही रानी है। अरे, और देबू कुछ क्या बाबू? तने में जौन दे है। अरे, है। कहाँ है? ए आ है, ए आ है। छू लेवा कर। हाँ, तो हम तोरे जमा में 5000 डाल दे दी, डाल दे दिया। बाबू, बाबू, कहाँ बा? कोई पाँच बाबू, कोई मत दिया ने। हाँ। बाबू। ठीक रे बाबू, वहीं जाए रे, नगद की बिट्टी दिया, ओ खराब जेठनिया दिया। अच्छा, अच्छा, चल। ये बाबू, तो हम जाती ना खराब काम में। जा, जा, जा बिटिया, ले, नटवा तोरे सहारे चलब जाने। हाँ, हाँ। नहीं कहीं आन्हर सरवा। अरे, हुआँ कहाँ जाता है? हाँ? हियाँ इधर राजू। कहाँ है तैं? अरे, है या है। अबे यार, सुन, हाँ? कहीं आन्हर थान्हर सार खींच लेके आ जाने, हमें केहू न जान पाओ कि आँख खोलाए बाटे जाने। नहीं रे भाई, आन्हर नाहीं है। हाँ, ए जान। बाबू। हाँ? अरे भुलाए गए रानी और हला, हला। और का देवा करे? ए, दे। हे आ है, हे आ। कहाँ है रे? दे। हाँ, त नटवता ही लेहरब ने? हाँ। हाँ, लेहरब। अब चल। ए, रुका रहा कुछ। हे। हला तोड़ के बम डाल देते। मार, हे, हमार फोन आवत का रे? हाँ। हले साइलेंट करते। के है? हाँ, ले। हेलो। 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 अरे का चचा आवत है या? अरे चंदन। हाँ, हाँ। अरे बेटवा, आज ना आइ पाउब, आज खिचड़ी लेके जात ही जाना। दा राजू ने तो अच्छा जा, जा तब हे आइ गए हैं, पंचम आइ गए हैं, इनसे हम सब फैसला करवा देते, तू काल आए एक जगह चला गया। चला ठीक बाटे है, आज न जा पाउब बेटवा, खिचड़ी हमार पतोहिए मजे के लाद देब, जाते बिटियो के खिचड़ी लेके। चला ठीक बा। हाँ, अभी का साइलेंट करबे। ठीक, ठीक, चचा, ठीक। ठीक। ठीक बा, ठीक। साइलेंट कर। पहले चल जाने। हाँ, हाँ, चला। और समय से देख, देख हमार चप्पल यहीं कतौ बा। होवा बाटे। दे आई कतौ। अरे हे या बाटे। उतना ना दिखात बे। यहाँ कर। तोरे जेब में पैसे डाल दे आई। हाँ? हाँ। कहाँ ससुर पैसा डाल? अरे डाले हई। हाँ, चल। अब भाई, केहर चलबे रे? इधर चला, इधर। केहर? ऐसे जा, ऐसे चला। कैसे? अरे उधर के कहाँ? एक ही चलक बा। सथवा लिया चलबा थी। ये तो लगे न कि होए आंधर ना आई हम ना। चल, ये देख, हाँ। ऐसे कानो फातो धरे रहब ना, हम मजे फरहा डोलब, नहीं तो कतौ गिर पर तो ना ठीक हाँ, जाने। चला। हाँ। कहाँ गए बे? अरे कहाँ है? दे तू, चल, हमें छोड़ चला जाता है। उधर कहाँ जाता है? इधर चला। चल। चल, जाने, साथे लिया है। माई, पूरा ठंडी तोही के लगत हउआ ना? हाँ, उहा तो कहते तोहा पूरा ठंडी तोही के लगत, पुरनिया हउ ना। जड़वा कहाला, लड़कन के हम छुअब नहीं, जवन का हमार भाई है। अच्छा। बुढ़वन के हम छोड़ब नहीं, केतनो ओढ़ा रह जाई। तो बूढ़ पुरनियन के ज्यादा ठंडी लगल माई। तब का भाई? उहा तो कहत बाइला, ऐसा हमरो माई रहनी, ओनहु दिन भर तापनी। उनके तना अगिया नहीं बंद होला, बरता रहली। एकदम से 24 घंटा उनकर आग बरल, रातो दिनो। ये तो बैठल है एक सवेरे से। हाँ, हाँ, का करबू माई, पुरनिया के शरीर बा ना। हाँ। हाँ, खाना वाना खइलू? हम नहा खा ले। अच्छा, नहा के खालू, बिना नहिले ना खालू? हमहू बिना नहिले ना खाइला। हाँ। सबेरे नहाइला तब चाहो पीला। नहाए चाह पिए। अच्छा, अच्छा, पतोहिया कहाँ है? अच्छा, अच्छा, उधर गइल है। ठीक है, कहत बाऊ। और माई, तबियत उबियत बढ़िया बा? हाँ, बढ़िया बा, ठीक है। एकदम ठीक बाऊ। साल लेकिन बड़ा बढ़िया ओढ़ले बाऊ। और कचारे, एक कचारे है, एक वो। हाँ माई, एक कचारलू, एक ओढ़लू, सही करलू। पुरनिया के शरीर बना, सूती साड़ी पहिले बाऊ, एमा ठंडी कम लगी। ठीक है। कलकत्ता से आवा ला। अच्छा, कलकत्ता के रहला? वहीं तो मौसी रहे। अच्छा, अच्छा, कलकत्ता से। एक माई हमहू के देतू तब तक, तू अपन सड़िया पहिले। हाँ, देबू ना? तब ना। आ हाँ, एक साड़ी हमहू के अपन सूती दे दे है। ना माई? हाँ। चला, जब आई तब ना बहिनी। ठीक हउए। एक दे दो सूती, हमहू आराम से पहिनब। हेलो। हेलो। हाँ भैया। अरे, हम ज्योति के बाबू बोलत ही। अच्छा, अच्छा, ज्योति के बाबू है, हम तो सोचे उनकर भैया है यार। के बोलत हूँ? हम उनका जेठान सीमा बोलत है। अरे सीमा बिटिया। हाँ बाऊ। त हम ज्योति के बाबू अही, हम आवत है खिचड़ी लेके बिटिया जानू। अच्छा, अच्छा, बाऊ ठीक हउए, आवा जल्दी आवा, हाँ, कोनो दिक्कत ना हो। आँख खोला है बिटिया, थोड़ा दिक्कत बाटे, कम देखात जानू। अखिया खुल गल है? हाँ, दुनू अखिया में ने। हाँ। हमार पतोहिए बड़ी लायक बाटे है, 24,000 के, 12-12 हजार के दो ठे लेंस लगवाए से। 24,000 का? हाँ। अरे बाऊ, हम तो देखला नहीं 24,000। नाही बिटिया, बहुत मानत हमार पतोह। चला जानू। बाऊ, मनहू के चाही, भगवान करा सबका पतोह तोहरे पतोहू मतिन रहे। एक हमार भौजाई नालायक बा कि हमरे माई के मनबे ना कराला। नाही, एतना बिटिया हमार तो बहुत मानत है। ए बिट्टी, भले इतना यहू। हाँ, का? मतलब कि भले यहू। हाँ, बहुत बढ़िया है हम। तू कैसे है? हमहू चल चुका है घरे से। हम आवत ही, हमार नतिया आवत है, नटवा। अच्छा, नटवा आवत हो? हाँ। अबही बढ़ल कि उतना बड़ा बा? नाही, कहाँ बाढ़त ससुरवा, वही टिक गए बे। अच्छा, अच्छा, शादी बियाह कर देला? अबे कहाँ बिटिया? अरे, तो अभी ओकर गाड़ी हड्डी ना लगल बा। अबे ना, हमर यहाँ लगबन के सार बढ़ता ही ना, उतनी छोटवा लड़की कहाँ मिले ओका? उहा तो कहते भंटा का बढ़े न तो रुरइबो न करी। हाँ। बूढ़ तो होबा करी। मजे के दिन यार आवत है बिटिया। चला ठीक है बाबू, तई जल्दी आए। अच्छा, ठीक, ठीक बिटिया। खाना वाना ना खइबा? खाना कहाँ खाई थे हम? जानू बिटिया, हम अच्छा, अच्छा, चला सूम ले, है? हाँ, उपवास करके रही। ठीक है, ठीक है बाबू, ठीक है। मजाक करे के स्टाइल बिटिया तो ना गए रे। अरे बाबू, हम बचपना से जनता है, हम बहुत बोलीला। चला ठीक बिटिया, आवत है, जवन बना रहा है वह खा ले बिटिया। हाँ, तो वो चकौड़े के साग रोटी बनल। हाँ, बनवा दे, वो तो बहुत बढ़िया लगत है। मैं आवत है, हाँ? हाँ, ठीक है बाबू, रखा। रखा। चलो, वो छोटकी के खिचड़ी आवत बाटे। ए छोटका! हाँ दीदी। अरे यहाँ आवा। आ जा, चाउर पछोरत ही। आवा, आवा, आवा। हाँ दीदी, बोला। कहत रहली है, तोहर बाऊ फोन कइले रहना। बाऊ हमार? हाँ, तोहर बाऊ फोन कइले रहना। हाँ। आवत हन खिचड़ी लेके। लेकिन दीदी, खरवास चलत है ना। तो का खिचड़ी खरवास में ना आवेला, तब कहिया आवाला? अच्छा, हाँ, हम कहली, वही एकदम फोन कइले रहने, हम कहे दीदी से पूछ लिया। तो ओमा पूछा के का, सब बहिन बिटिया के पहले खिचड़ी देला, खरवासा में खिचड़ी आला का कि मलमास में आई? सही। माई हो, सब्जी भात बना दी, खाबू ने? हाँ, बनावा। हाँ, आ कहा कि गोभी के सब्जी में मसाला कम डाला, माई के मसाला कम खाली। लेकिन हमारे बाबू बवासीर है, उनके तो मरचवा ना चाहिए मने। अरे अपने बाबू के छान के निकाल दे, बवासीर, बवासीर का ऑपरेशन ना करा सकन बहनी, जब का शादी भले तब का बवासीर। एक जने ऑपरेशन करौले रहने, मर गए, डर लगत है, अगर कराए देब तो चली जाइए जिंदगी जन्म के लिए। सही कहा, तू ज्यादा मत कराओ, कहता दवाई वाई खाल करा, और तेल मसाला मत दीदी, वो तित्ता उत्ता माई मना करेले ना भौजी ने, ना मानते हैं, जानलू? ज्यादा तेल मसाला मत डाला, धनिया जा खेतवा में से लेला, धनिया लहसुन, और लिया के बना दे सब्जी, ठीक है? चला ठीक है, हमार बाबू होत है दीदी, और साफ सफाई कुल कर देती है, चावल डाल देती है, और जल्दी सब्जी काट के बना देती फट देने। चला ठीक है, जा बना दे। चला। ऐसा करा ना, गोभी है, गोभी की सब्जी बना दे, मसाला वसाला मत डाला। चला ठीक। हाँ, ठीक है, ठीक। चला, अब खिचड़ी आवत है, लेके खिचड़ी के बाऊ आवत है। ठीक है? अब हेलो, हेलो, का हो, कैसे बाया? ठीक बाया? अच्छा, कहत रहली है, तू जाड़ा पाले में सब अपने घरे आवत है, तू का परदेस का छौले है यार? नहीं बा, चला ठीक है, नहीं बा तो सामान वामान भेज दा, कुछ सामान ना हो का? अरे तो के के बदे कमात है, तो ना तोरे पैसा हुए। ऐसा है ना, अभी तहार काल तनख्वाह मिली, ठीक है, काल मिली तो परसों हम बता दी का का लियावे के हुए। कंगन ले लिहा, चूड़ी, बिंदी, लक्ष्मी का लिपस्टिक, एलोवेरा जेल और चूड़ा, तीन ठे साड़ी, कुल खिचड़ी आवत है, नरवा त ना पहिनब का, ठीक है? और हाँ, कुल भेज दा, जल्दी से भेजा। हे दीदी, भैया फोन है। हाँ भैया। एक मिनट, हमें तनकी दे दा। का भैया से बतियो? दा बताओ थी। ले। हेलो भैया, पालागी, छोटकी बोला थी। हाँ भैया, ठीक ठाक है, और ठीक है या? अच्छा, नाहीं, आलू सालू हो गए दीदी, अलुआ का पाला मार ले है ना थोड़ा। पाला मार देले है, कदा आलू उलू ना पड़ल है, सब छर्री है एकदम। ए साल छर्री हो गए का? अरे हाँ भैया, हे बहिनी के खिचड़िया ना भेजबू? चला हमरे आज तब भेजन, आज हमार बाबू हो तो खिचड़ी लेके दीदी के धियाना ना, बहिनी के खिचड़ी जाई। पैसा वैसा भेजी है तब ना पूछा, पैसा भेजा तब ना हम खिचड़ी मंगाई। वो गुर्रा थी, ए भैया, मत गरियावा, हालांकि से कह दे, ठीक है? हमें जितना कहिए ना, उतना कह देवा, हम चाउर उर बनाए के, अपन चिउरा उरा कुटाए के हम बहिनी के लिए भेज दे, आते हमरे बाबू का बता, हला अपन बतियाला, हम चलत ही। ठीक है। का हो? एतका तौआल मत करल कर, बड़ा का बहिनी वाला भले है। खिचड़ी, जिंदगी भर खिचड़ी तोरे बहिनी के देई, बहुत खिचड़ी हो गल। हाँ, चल, हमरे जौन हटी तौन दे दे। ज्यादा कर बहिनी के तोरे मया हो ना, तो 2-4 लाख रुपया भेज दे, तो अपने बहिनिया के खतवा में ले ले। मेहरारू के काजर टिकुली के अटता ना, बहिनी के रोज अटत हो। ठीक है, चला रखा, बहस हमसे मत करल कही। का बहिनी वाला का अगर शादी भी अकेले अपने घरवा रखले होता, जिंदगी भर खिचड़ी ले आई यहाँ का नैहरे कर। हमरे भाई, बाबे भाई के जाए मत। हमार बाबू देले रहना त बड़ा नीक लगत रहा, बोरिया में भर भर के, टाली के टाली आवत, तार माई सरका सरका बोरिया घर में रहते नीक लगत रहल। अब ना आवत है तो बुरा लगत है। हमरो भौजाई नदी के खिचड़ी माई मर गई तो का करी? चलो ठीक है, रखा। यार, यही वही, कहिया पहुँचले नहीं। हमार बाबू ना लिया के देत रहना खिचड़िया, बोरिया, बोरिया सरियावत रहलू। हाँ, सरियावत रहनी, बंद कर दे, बंद कर दे। माई, तोहार बिटिया के जिंदगी में तोहर बिटिया का ठेका ले ले, ई बुढ़िया ना। जब ये बिटिया बुढ़ा जानी ना, ये ना बुढ़ा। हाँ, बिटिया तोहार नहीं है ना बुढ़ा, जिंदगी में ठेका ना तोहर बिटिया का ले ले आइला। कि नहीं? आज अच्छा हमरे घरे कवत हउआ तो दोनों सास पतोह का झगड़ा कर माई जाए दा दीदी के बोले दा जानू। हाँ, दीदी के बोले दे, अब बाबू तू बतियालू ना, अब अपन बूढ़ा से चिकनकी बनल रहा दिन भर। अरे, उधर ये कहाँ जाता है? कहाँ गए? इधर चला। हमार मम्मी इतना पैसा लगाई तोहार ई करवाए। अरे, तबे पकी नाहीं रही, बचई जाना, अब धीरे धीरे सही होए की। अच्छा, चले। चल, चल, अगवा चल। अरे, उधर क्या कहाँ जाता है? कहाँ जाई बे? अब वहाँ चोरी के इंजाम पकड़ा जाबो, खूब लात खाबे। अरे, तो का तय अगवा भाग जात, हमें लिया चला कर। जब पकड़े रहा ना। चल, चल, अब चल, इतना जानता ही। हाँ, अब सही से आया। हाँ, चल। अरे, कहाँ जात हा? हाँ? कहाँ बे? तै चल, सीएम कहाँ चल जात रहा? अगवा चलते। ये कब बस कहाँ था गोच? अरे, पतोह हमार बझाए देत, और तू का कहते ससुर? हाँ, समझे? अब कहाँ गए रे? देखा, ओ मन भैंस बनात राजू। अरे तो भैंस, हम जाते भैंस गोरू के उतना। हम जाते हैं, हला पकड़ा। तब हम ससुर कहाँ जाब कैसे? अगवा चल धीरे धीरे माले। अब पकड़े रहा, तू अंडे बन जाता है। चल। ऐसे देखे न कहीं आन्हा रह जाए। आन्हा तो हवे की है। हाँ, समझे? अरे उधर के कहाँ जाता? हाँ? ए, देखा? कहाँ जीबा? ये तो भैंस बांधिब लगत। भैंस रहा आदमी है। कहाँ जीबा? हाँ? कहाँ जीबा? के? तू। अरे खिचड़ी लेके जात है यार, आन्हर समझत है का हमें तू? अरे जइबा कहाँ? अरे तू का जनबा भाई साहब, सुना। अरे हरिया बैठल ही, हरिया किससे बतियावत है? पकड़ी बा राजू। अरे हाँ, हाँ, देखा तो यार बोकड़ी बाटे जाना। हाँ। समझा? अरे के के घरे जइबा? अरे कंता घरे जाब हम, ज्योति के बाप है, ज्योति खिचड़ी लेके जात ही। अच्छा, ज्योति भौजी के? हाँ। अरे एक तो एकदम लल्लन टाप माल है। बहुत मार गया बे। का? समझा, हमार बिटिया है वो। चला, अच्छा, बता भाई। अच्छा। ए नटवा, हाँ? चल बे, ये तो हाँ। जा, जा, एक ही निकल जा, जा। लोखा लगत। फुर्सत से निकल जा। अरे हाँ, देखे है, ये आन्हर थोरो वही। आन्हर लगत तो है, भैया, आन्हर है। हाँ। अगवा जब गिर जीबा, इनारा आओ। अरे आन्हर ना यही बे, तै आपन काम कर, समझे? छोड़ा यार। चल, हाँ, चल। आवा। चल। इधर ही आया। देखा? कहाँ गए बे? का जाए बताई तो का? पेड़वा कहाँ जाता है? आन्हर ही का समझाता है तू? और का हुआ? हम कहे देखी पेड़वा दुइ ठे बा के कई। अच्छा। चल आगे आगे चल। देखा रोड का ना जनता। चल। चल। कैसे नाहीं बोलत है? ई कहाँ आ गए रे? अरे उधर क्या, कहाँ जाता है? देवाल है। हाँ, देखत ही देवाल है। हाँ, देखत कुछ देखते ही रहत तो वही लड़ गया। आन्हर ना यही समझे। तब का हुआ है? हाँ, चला जात हन, जात हन। इधर क्या, कहाँ जाता है? अरे यार, देखत ही कि घर जोन बाटे बड़ा मजबूत, समझे? अच्छा, हाँ, यही तू कुल देखता ही है, हाथ पकड़ चला। यही कुल थहावत है। हाथ छोड़ दे यार, हम साहब पहुँच गए। हाँ, हाँ, देखत ही, आन्हर ना है। समझत है। हम आन्हर ही क्या? अरे, ए, उधर क्या, कहाँ जाता है? इधर, इधर। इधर आवा राजू। अरे हाँ, देखत ही, कह देखी बिटिया घर कैसन बा। तो कैसे टोबा था घर, इधर आवा, टोबा नाम कहे केवड़िया है। आन्हर है। आन्हर है? हाँ। हाँ। तो पकड़ के लेके आवा। आन्हर। अरे छोड़ दे, कहाँ चल जाता है राजू? अरे आन्हर है का बे? और का हुआ? चला। ये भाई। यहाँ मतलब नानी है ना, वो बोल के भेज। अच्छा, अच्छा। फिर कर पहुँच गए? हाँ। हाँ, जानता ही पहुँच गए। अच्छे। और सीमा बिटिया? अरे, हयात है, हाँ, हयात और सीमा बिटिया है। अरे, देखा तई, ई जवन है। ई अम्मा है। हाँ, अम्मा पाला भी। और बिटिया? और बढ़िया बा, अखिया खोलवौले है का बाऊ? हाँ बिटिया, अखिए खोलाए। अच्छा, ए ज्योति। लेकिन खूब देखी थे, कुकुर आ गए। धुर, धुर। अरे कुकुर ना आए, बोकरी आ जाती अरे देखा तही बोकरी है, हम कहे देखे कुकुरे की ना बा एकदम। ए ज्योति। हाँ दीदी। तहर बाऊ आ गए नावा। बाऊ आए रहा? हाँ, खिचड़ी लेके आयल है नावा। आ गया कुर्सी लेके। ठीक है, ठीक है, आवा। और बिट्टी, ठंडी उंडी? ठीक बा, ठंडी उंडी सब बुआ पाला बढ़िया चलत बा, जौन बा, बस तू बचल पा लगी बाबू। अरे खुशी रह, खुशी रह बिटिया। और सीमा बिटिया बाटू भले न? अरे हम कहाँ बिटिया तोहार है भैया? हाँ? अरे हे यार, समनवा सीमा बिटिया नहीं आया। जाना अरे बाबू, ए बाबू, हाँ? अरे कुर्सी पे बैठ जा। हाँ। पूरा कत जाना है, सेठिया लो बा, कत ए, रुक जा, रुक जा, रुक जा, और तू अरे, अरे, ए बैठा, बैठ। धर, धर बिट्टी। अरे हे, अरे, अरे आग हो। हाँ? आग हो, अगिया में ना जर जाई। नहीं, हम कहे देखिए, छेटकहन तो ना ने, पहले आजमा ले। ए, आ। और बाऊ? और ठीक बाटे, अम्मा बाटू भले? हम तोहार बिटिया ज्योतिया। हाँ, ज्योतिया। अरे बुआ है। हाँ, बाटे भले बिट्टी? हाँ, और घरे सब ठीक है? ठीक बा बिट्टी, ऐसे मने पतोहिया हमार अखिए खोलवा दे तोर भौजी। हाँ। हाँ, ले सोच लगा बिट्टी, थोड़ा माल हल्का फुल्का कम देखात है, और कौनो बात ना। अरे, का हुआ, तू मजाक करा, तू का करी? अब यही से मजाक कर देलिए। नहीं बाबू, हम सोचे थी मच्छर लड़ा, ऐसे करी मजाक ना करी, अच्छा। लेकिन बाबू के लौका था। वह जरा आवत रहे। देखी। चुकी, चुकी। जरा आवत रहे। नहीं, सोचे बाबू के देखे लौका था। अच्छा, धर, धर, धर। अरे बकरिया हमार, बकरिया है राजू। अरे जहाँ ताई बकरिया है, कहे के जर गया है वहाँ। तब अच्छा, अब देखा बाबू। हाँ बिट्टी देखात बा, लेकिन उतना ना है। अच्छे से अइला रास्ते से ने, गड़बड़ैला ना ने। बहुत गड़बड़ाने हैं। ये ना, हम खुदे लिया क्या है बिटिया, आगे आगे हम चले, हम कहे आओ तो है। अच्छा। हाँ, कोई झूठ बोलत है ना, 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 खुदे। बस पागल नहीं, आन्हर ही चल, आन्हर हो ससुर इतना बड़ झले क्या है हम? हाँ। तब बाबू पानी वानी लेके आवत ही ने? ले जा बिट्टी। लेकिन ठंडी लगत है, तू नलका के पानी कैसे पी? अरे नहीं, नहीं, पानी रहे जानू। आलू गोभी की सब्जी ललका मरचा तड़क के बना दे। अरे राम रे, मरचा के छान के बात कर जाने, बल्कि चटनी पीस दे बिना मरचा। ऐसा करके छननी से छान दे मरचवा। अच्छा, छननी से मरचवा छान दे, जरना जे नहीं अम्मा, ऐसे ना है ने। उ देखा तो तोहर बहू हम्मा अम्मा कहत है। अम्मा कहत है, अम्मा हमरे बवासीर भग जानता हूँ। अच्छा, ई बताओ बाबू, बुरा मत माने। हाँ। आँखी के जरूरी ना रहे, बवासीरवा के जरूर, पहले ओकर ऑपरेशन में खोलवा ले। नहीं बिटिया, हमरे हियाँ मर गए रहे, जाने जानू। अच्छा, अच्छा, हाँ, ज्योतियो कहत रहली है। तो ऑपरेशन ना कराए, अब ऑपरेशन कराए लेब ने, तो सीमा बिटिया हम पागल हो जाब, जान। हाँ, सीमा दीदी है। अरे देखा था सीमा। ये बनी बुढ़वा। ते जानू बिट्टी, हाँ। ऑपरेशन न कराओ बिटिया, बल्कि ऐसे मर गया, अकेले दवा दर्पणे चलत रहा। चंदन के बाबू कैसे भरा हो, ऑपरेशन ना कराए, दवाई कराए, बहुत फिट है। फिट बा? हाँ। अच्छा, अच्छा। ई बताओ पहले। ए बिट्टी। हाँ। ते समनवा मनवा, हे, कहाँ धरे यार ऊ? ए, यहाँ है अब। कपड़वा? ए, यहाँ। रुक इनका अरे बिट्टी। हाँ बाबू। अरे मेहमान कैसे हैं हमार दामाद? ए बाबू, मेहमान के का बताई, दीदी आई बताई, बताई कैसे रहे ने? हाँ बताओ। बीड़िया पियत आवे, धुआवा उड़त हो, खोखत आवे ना। बीड़िया पियत आवे, धुआवा उड़त हो, खोखत आवे ना। तोर दमावा हो दमदा, खोखत आवे ना। अरे चुप रह बिटिया, चुप रह, बहुत जने पियत है रे, टेंशन ना ले। पूरी जिंदगी। ए! धर, धर। धर नहीं। हाँ? फूफा है। फूफा है? बाऊ, हमार बाऊ। हाँ, हम तोहार बुढ़ऊ हई। बुढ़ऊ? हाँ। का ये का करी आया? हाँ? हाँ? का करी आया ये से? खिचड़ी लेके आए बिट्टी। यहाँ भाई, यहाँ इधर आओ, हमरे ओर। हाँ? ऐसे बैठ। अरे, अरे, अरे। अजी नहीं, उन्होंने खाई ना। कैसे? तो एकदम नशा में है रे। अरे नशा में है। नशा में ना है कि कवन सार कहा तुम नशे में ही है? हाँ? हमार बाबू काहे से कहा था यार? तोहार बुढ़ऊ वही ससुर है, नटवा, नटवा तई। बुढ़ऊ है तो हमें नशे में का कहा बा? रह जा, रह जा, ये बैठे जा ना। हाँ? तू यहाँ बैठे बैठा ना। कुर्सी बैठा। नटवा तई ना है। तो और रिश्तेदार आइले भी सही से ना रहते। बोल जी न भाई, जूता नहीं क्या रहा हमारा? हाँ। हाँ। अरे कबो तो कम से कम आवल करा ढंग से घर में ही, इतना ताल रहा था, का इज्जतिया धोवत बा यार। ए बिटिया, का बाबू? हाँ। कुल पानी सानी छोड़ा जानू। हाँ। मेहमान वो भाई नशा में है, हला कपड़ा ले आई है, समझू? हाँ? हाँ। हला तू ले ले। चटक वाली उनका दीजिए सही कीजिए। हाँ। कैसे देखा जाता है? ए, ए, सीमा बाबा। बिटिया, हाँ। हला तू एका ले ले। बाबा। अरे वो तोड़ा हुआ है। हाँ? ये हमारा चड्डिया है ना? नहीं, नहीं, तो मेहमान है बे। सीमा के देख। अच्छा, ए बाबू, हाँ? ई तोरे लौकत हउआ? ई तू हमके कवन साड़ी देत है? ई बताओ पहले अपने बिटिया कितना निक, कितना चटक के लेके ला। ई हम साड़ी लेब, ऐसा साड़ी हम ना पहिनब। ठीक है, लियाओ का ढंग के लियाओ का, मत लियाओ। अरे बिटिया, पहिन ल जानू, खराब ना साड़ी थी। अब अपने बिटिया में और दूसरे के बिटिया में फर्क कर देला। ए बड़की भौजी। का है? पूछ पहले बब्बा हमार चड्डी लिया है, चड्डी गंजी। अपने पापा से पूछा, अपने मेहरारू से पूछा, हम काहे पूछी? अरे हम काहे बिटिया, दुश्मन बनी? कहाँ, सीमा कहाँ बा? बिटिया ना, हाँ। ई फीकी कलर तोहे गोर यहू नीक लागे बिटिया। जान गइला हम गोर है कि करिया है? अरे पहले मत देखे रहे माल, ये समझ कम फरियात बाटे बिट्टी। तो ई तोहे पता होगा कि ई खराब है, इन्हें दे दे, जो बढ़िया तर अपने बिटिया के दे दे। नगद की तो का देता है पगली? रह दे नगद की मत देओ, का अपन साड़ी पर लग के रख। जा नाराज मत हो, तू ये ले लिया। चला, जे न आई बा, ई साड़ी हमके दे, ये हुर दे मुंह में ज्यादा हमके बोलू। कैसे झगड़ा करता है रे काहे नहीं झगड़ा करा? हाँ? बिटिया काली कलूटी लिया के दे के अलबा यहाँ जनावा। अरे! अरे, ते करिए बाटे? नहीं, अलकतरा जैसे छोपल। अरे, साड़िया ले ले बिटिया, जानो अपमान जिन करा, जान के बच्चे के दांत ना ए देख बाबू, एक में का साड़ी लियाल होता ना, अगर तू बिटिया में अपमान कर देला, अपन बिटिया और दूसरे के बिटिया चील लेला ना, जेठान देरान एक रहली। अरे, एक रंग के त हमार दू ठे लड़की, लड़के ना आए भए, त कैसे एक रंग के साड़ी मिल जाए? ना, त हमार 100 रुपया का फुटपाथ पर ले लिया ला, उनका शोरूम से कम से कम 1000 रुपया का साड़ी है उहे। ए, ए, बब्बा। ऐसा तो हम लगदी में चढ़ा अरे यार, ए! बब्बा हो। ई हमार नात है नटवा। नाटे? हाँ। कहाँ है? कहाँ तेरे चड्ढी लेके आए कि नहीं आए बब्बा पूछे? अरे हम बब्बा यही राजू इतना पी लेता है, सबेरवा ही बतावा है। कितने जीवे एक तो तोरे के नहीं है, देख ना। दुबरान जात है, वैसे तू हे बेटी का करी, साड़ी बेटी ज्योति? हाँ बाऊ। सड़िए का करी ना लेत ही? रख दा ना लेत है, इनको हाँ? रख दा। चल कौनो बात ना है। बड़ी निक सड़िया बाटे। सड़िया ना निक बाटे है तो कहाँ तू पैसे गिने बाटू? पैसो तो हम लगाए रहे। तो का कहा था कि हम गिने ले, तो काकरो नाम करवा दे ले, लिए ले तो ढंग के लिए होता, नहीं मत लिया होता। बड़का बनत रहला जवन। पैसा ना गिने रहू, समझू? रुपैती वाली बात है कि मेहमान आन, अनार सनार पोते का करी, आई बाटे रे। बिल्कुल सही तो हाँ? कहत झगड़ा का आई तू सब करत है, हमें पैसा तो दारू पिए बाबू हम जाए के। पैसा, पैसा ना आन भैया। हाँ। समझे? इनका दे दे नहीं पहले ही, हाँ। ले। ले बिट्टी, ते दे। अपन देख ले जा लोगा, कितना दिक्कत है। चड्डी, चड्डी है हमार। ए, सुना, तोरे मेहरी कैसे सकल का सकलिया देखला 12 बजला, जैसे जना था कुकुर बनरी। अब ज्यादा बोलत हूँ। भौजी। हम तो सही बोलत है। हाँ, ज्यादा भौजी बोलत हूँ तू। भौजी सही कहत है। हट जा, हट, हट जा, मार, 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 हट जा। ए, हाँ। होश में रहा। नहीं, ए, नहीं, होश में रहा, बेचे ना है, बिटिया ना बेचे है। जा, जब हम खिचड़ी लेके आए, समझा? तो खिचड़ी लेके आसान कर दिले का? अब का तभी ना लेके आए? खिचड़ी लेके आए, बड़का। तोहरो बाप लिया, तोहरो भाई लिया, जा। हमार बाप तो इतना लिया, तुम ना कि टरक टरक आदर घरे में ना मारता, तोरे बस भिखारी बसी रहता, नहीं दीदी, बहुत ज्यादा बोल, तोहरे बाबू की भिखारी, भिखारी बनाओ, भिखारी समझलू ना? हाँ। आला कहिया। ये कहा कैसे हम लेके चला आए, तोहरे बाप तो ना लेके आए। आसान कइले हलिया के, हाँ, एक चढ़ा लेके आला। अपने बिटिया के लिए आए, तोहे ना ले आए। बिटिया के लेके तो का करे जाओ? 100 रुपया का साड़ी लेके ला, नाम कर दे कि बिटिया कहा बदे। अरे ना लाओ, बात दूसरी है, समझो? तो का रही है, सब दौरिया बाऊ का कर? हाँ? दौरिया। दौरिया दे दे। अला दीदी दौरिया। का करे दौरिया लेके आले? ये के हम तो दौरी लेके आले। अला दौरी। अरे आपन गोहूँ चाउर उठा के ही आपन दौरी फौरी, आले दौरी सौरी लेके। का बा? दौरी फौरी। ये फेंक देने मेरे गोड़े पे। फेंक दे। अब बर्दाश्त बाहर है। मुंह में डाल के चल बा। होश में रहा, होश में रहा, आधे के मालकिन है। आधे का चीज के मालकिन है? काहे ना है? कुछ ना हम। दू जनी बाटू तो आधे के मालकिन ना है। घंटा, घंटा। चल, ये बतावे। ए, मार, मार, हमरे भौजी बोलबा तब हम मारे दू तमाचा मुँह देबे चड्डी में बाबा हो। एक बात जान ला भाई बाबा, उतना कमजोर ना है, समझा? हमारे सामने ऊपर से मारा जाए। हाँ, उतना कमजोर ना है बाबा, समझा? अब ना रह देबी है। ए बिट्टी, चल हंसते। कहाँ लेके जइबा? ले जाओ घरे अपने। बियाह करबा दूसरे के का? बियाह ना करब। हाँ। जब मेहमान आए ही परदेस से, लेकिन ये जो है मेहमान, मेहमान आए परदेस से, तोहार आदमी। कहाँ लेके जइबा ई? तोहार आदमी जब लेके हमार आदमी का कर गया? आई तब उनके सामने हम बात करब, तब विदाई करही तो करब, नहीं तो ना करब। आदमी कौने धान को हो रहा, कैसा हाँ? आदमी? मालकिन सरवा सब, पूरा जिम्मेदारी हम उठा। अच्छा। आदमी माने कुछ नहीं। मेहर बसा है। ए, बोला जी, भौजी का मरे। एक पड़ा कब अरे माँ, हम भाई। अरे, बुआ का मारा था? भौजी का मेरे भौजी? कहाँ है? भौजी करते हैं। अब भाई, अब भाई, ऐसे मोबाइल मारा, मोबाइल। का बे बेटी? हाँ। चश्मा फोड़ देबू तू, तोहरे औकात फोड़ देबू तू। अबे का मारा था? तै का के बीच में है? हे बिटिया। ए देखा दीदी, ऐसा तोर भाई बाप हम तो इज्जत ना उतारी। गरीब घर के हमार भाई बाप, तो बाबू आइने है, तू उल्टा सीधा का तू करिए, मुसैनिया कुल कहा था उ। अपने बहुत महंगा तू का बहुत ज्यादा बोल देल गुस्सा से। करे के का? का गरीब है रे, हमार पतोह देखत है, 24,000 के लेस लगवाए था। आप बोले के 24 रुपया नहीं तो जना तो 5 रुपया आप बोले का फर्ज आयल है, जैसे इज्जत उतारे ऐसे इनकर इज्जत उतारा। का इज्जत उतारा? अब ना आए। मत आए। अब तोहार मत आए यहाँ। तोहार मेहमान आए तब अगर कहीं हाथ जोड़ही, गोड़ धरही, तब बिटिया आए, नहीं तो ना आए। समझो? बिटिया, तै चल हसे। भौजी रे, जाए दे मत। जात काहे ना? चल हसे। जा। दूसर मेहरारू आए। ज्यादा बोलबा ना तो अरे हाँ भाई। हाँ, जा। का मारता? हो बहन। सीमा, तोहार औकात हम देख ली, तू का जानता हो? ठीक हो, जा, जा अपन बिटिया लिया के जा। अरे सड़िया हमार दे दे। कैसा सड़िया रे? लालची है नहीं तो। ए बुढ़वा, छोड़ खिचड़ी। छोड़। अरे बुढ़वा, छोड़। कुछ न दे। अरे खिचड़ी ना दे। ए, जरी, जरी, जरी। हो पागल, रह गयो। छोड़ क्या? साड़ी रे बुढ़वा। रह गयो। रह गयो, पहले बता, बताइए। साड़ी छोड़ दे बुढ़वा। ए नटुआ। हाँ। ले साड़ी, ले कुल भात है। सड़िया छोड़। भौजी। सड़िया छोड़। छोड़। ए बिटिया। हाँ। साड़ी छोड़। जा, जा, फालतू, जा, जा। हाँ? सड़िया लेकर आ जा रहा, जा, जा। जा, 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 जा। जा, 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 जा। मर जा, मर जा, ते है तेरे कफन हो। कफन है बिटिया। चलो। हाँ, ले, जा। ले। जा, ले ले, जा। पनिया दे देता राजू। खिचड़िया उठा लो भैया, हुआ तो खिचड़िया, खिचड़िया ले। खिचड़ी, दौरी उठाओ रे। हाँ। ए, बाप कमरा पर खिचड़िया। उठा ले खिचड़ी। अरे, हमार भतीजा, अरे, खिचड़ी ना। जा। 36 मेहरारू आई तो आई जैसन, जा। जा। के? 36 का लाइन लगा दे। रोबू तू। हाँ? समझू? समझू सीमा? सीमा तू अरे सीमा ना है, तब तो है। हाँ? मेहमान है। एक बार पाँव पूजे ला, पीठ पूजे थे, बुढ़ाई तो कीड़ा बन पची हवा तोरे। के कवन सार हमें मारे से रे? कौन मारे से हमें सार? बुढ़वा तो। चला, हमें जिंदगी भर के लिए आएंगे। चल, चल, जिंदगी भर चल। जिंदगी भर जो चला बाबू, जो। चल, हम खिचड़िया अपन ले चलते हैं। अब जात हई, अब जात ही जिंदगी भर रह तू छोड़ के। जा, गन। ए, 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 ए। बाकी का भौजी ने? बिटिया तो कौनो झंझटी बाटे, चलता है यहाँ से, हाँ। समझे? चला। इन्हें नरक है, समझे? जात हई, ए रहा। चला। जा। जा। चला बाबू, चला। मेहमान, जात हई जिंदगी भर। चल। हाँ, जा लैलू। ए भौजी। एका धाय तोरे मारे पचहर काढ़े के परे। हाँ, समझे? तै मर गया, पचहर काढ़ दे, सरिये लेके तोर कफन बना दे। खिचड़ियो रख दे बाबू, पटक दे, मैं खाए जाएंगे राजा। नहीं, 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 खिचड़ियो ले चल। नहीं, दे, दे। चल, तबे, खिचड़ियो ले चल। अब नहीं दे। सुन पहले। दे, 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 दे। ओकरा रहा आवत बा कि खिचड़ी न जाए। खिचड़ी, अब बिटिया हमार हमरे संगे जात हईन। हाँ। अब जब ये सब नाक रगड़ही तब बिटिया आए न। आ, बाबू काने में लगे मार देते। हाँ? वो मरने हुए हैं, हुए। ए, आने, ए। अरे, तमत। अरे, हम हई। अरे। कहाँ? चल, बाबू चला जाए। चल, चल, जा दे। अरे, ए, बुढ़वा, अरे, उधर जा, इधर जा। क्या है? उधर जा का? अरे, वो अथुआ है, भैंस वाला। हाँ, देखा था भैंस वाला। चलाओ। बाबूजी, मेरा अब कभौ ना आए, तो समझ रहे, कभौ ना आए। अरे यार, ये मेरी माई। अरे, दूसरा ही काक न रोवत है यार। नाहीं रे भौजी, मैं ठंडी है, कैसे कटी? आओ रे, जल्दी यार। अरे, पहले सुना। हाँ? पहले सुना। जिंदगी में जहर अपने घोरा जिन निरहू, दूसर मेहरारू आई, रोवा जिन देवर। ए, आ गया, हम आवत है, आ गया। अरे! हाँ बिट्टी। बाऊ। अब तो टेंशन जिले बस जियत है। अरे, अरे, उमन कहाँ जाते हैं? हाँ, हाँ। ऐसे, ऐसे लिए क्या जाएंगे? देखत ही, देखत ही, आवा। आवा। साल भर के त्योहार में झगड़ा हो गया। झगड़ा नाहीं, अब बिट्टी जब वो सब अही ना कर गढ़िए, तब तक जाबे न हमरे घरे परी रहबे कि ना ते गुस्सा के मार खींचे खींचे कुल ले आवत ही। तू आवा, रोवा जिन बिटिया, समझू? तू आवा। चले बाऊ हमार आवत हवन, लेकिन अच्छा साड़ी में कौन फर्क रहा बाऊ? वो नहीं पहिरती ने, ताना मरनी है। बड़ा अपमान कहिन बिटिया हमार जानू, तू न जानबू बिटिया, तोहे कितना लाड प्यार से पाले बाटे हम। अच्छा, अच्छा, हो आई तो और बिटिया। बिट्टी। हाँ। बिटिया तू बहाय ना देहे बाटी बिटिया, हमरे घरे रहा, बहुत लाड प्यार तोहे पाले बाटी, जानू तोहार भौजी तोहे सर आँखों पर बैठा है बिटिया, तू टेंशन जिन ले। हाँ, चला। यह रोबैती में हम उनके घरे ना रह दे, जब वही ना कर गढ़ी, तब तू जाओ बिटिया हमरे घरे परी रहू। ठीक बाऊ, चला जाए। आओ बिटिया। हाँ।